प्यार वाला चुम्मा। प्यार है कि नफरत है, मोबाइल वाला चुम्मा। 5G वाला चुम्मा। दे चुम्मा, दे चुम्मा। 4G वाला चुम्मा। चुम्मा ही चुम्मा भाई। सारे गाँव वाला चुम्मा। मोबाइल वाला चुम्मा। सारे जहाँ के चुम्मा। चुम्मा, आजकल चुम्मा ही चुम्मा चलता है। बहुत चुम्मा बिकता है। मेला में चुम्मा। लागत है, एन्ने मेलवा में गवा रहेन का, वैसे चेहरवा लागत है। ओधनई हबई एहन, तबे चुम्मा देत रहू। देहे हा, इहे सब हुआ है। हम रोकत रहे, ऐसन करा ना, चला अम्मी के हियाँ बदला के बदला लेवा जाए, जैसे ये सब करे हन, वैसे अपनों से बदला लेवा जाए। चला बाबू से एका जिन बताऊ, हमसे यही बरे जात है, कह दू हमार बाबू बीमार हैं, हमें सबके नैहरे जाए। चल ठीक है, बाबू से ला पूछ ले कि बाबू हमका सब जाए दे, बाबू हमरे तबीयत खराब बाटे। हाँ, चला दीदी, पूछ लेवा जाए, तब चली। चला ठीक है। लागल बा माया की बाजार, भजनिया कैला हे मितऊ। लागल बा माया की बाजार, भजनिया कैला हे मितऊ। माया की लागल बा बाजार। बाबू। वाले है सुरंगी। ए बाबू। हाँ भैया। हम सब जवैया ही, हमार बाबू बहुत जोर बीमार हैं, फोन आइ रहा। फोन आइ रहा है? हाँ। तोरो आइ रहा भैया? हाँ बाबू, जाबई, जौन है बाबू तबीयत खराब बाटे। बहुत ज्यादा तबीयत खराब है? हाँ, जाई देख जाई। अरे राम हो राम, तो कैसे करबे? चली पहुँचाए आई? नहीं बाबू, चली जाबई। तो साधन सुविधा अपन पकड़ के फिर कायदे चला जाए, जमाना बहुत खराब चलता है। ठीक है बाबू, हम सब चला जाबे। हाँ, चला जाए, जा, ए भाई, जा, जा, फिर चला जाए, जब माता तबीयत खराब है जा, तो बिल्कुल जा, जा, जा। भाड़ा वाड़ा देबा बाबू? हाँ, भाड़ा वाड़ा देब तो है भैया, जा। पैसा ले ले, भाड़ा किरावा, और ओकरे बाद जौन आटे चला जा, जा, अपन साधन पकड़ ले, ले, साधन पकड़ ले, चला जाए, हाँ भैया। हम सब अपने चलब बाबू, ना खेत ओत काटे ओटे के है, कटवा। हाँ, वही बात हम कहत ही। चला ठीक है भैया, जा, जा, चला जा, साधन पकड़ चला जा बिटिया, जा। चलो बुआ, उन्हन चली गए। यह देख, चुम्मा वाले के फोन आइ गए। बहुत लंबी उम्र आए इन्हन के। अबे हम तोरा नामो ले जात रहे, हम नामो ना ले। इस आदमी की उम्र लंबी होबे करत, उठाओ। भाई, हेलो। हाँ, बोला। का करता है? का करते, बैठा ही, तोहार सब राह लखत है। तोहका से कौनो काम है ना, बैठे ही काम बा। अरे बैठे का, घर जात है, खेते में बजड़ी उजड़ी काटब, अब समय होइ गया है। हमरे सब का आवत में बजड़ी उजड़ी काटे रहे हैं। हाँ, सही कहा तू, काट अरे बनाए के रखे रहबे की। ए, एक बात बताई, हमरे खिए नेवता परा है। नेवता परा बा? हाँ, पूजा परा है। पूजा? हाँ। तोरे बाबू रख दे हैं। सब रिश्तेदार चार चक्का से आवत हन, केहू केहू साधन कई के आवत हन। तू दुन्नू जने आए, बाइक से आया हमरे घरे। हमरे बाइक हवे ना आवत का, बाइक से लेके आओ। हम अपने नैहरे सबको बताए दिन है, हम बहुत बड़े घरे में करी गई यही, हमरे घरे चारों चक्का, दुइयो चक्का है, पैदल देखाया जिन दुन्नू जने। तोर मेहरारू हाँक देस लंबी लंबी। फेंक देस, देखा, फंस गया ही। उन्हें बाबू ससुर चलते ही बतावा, उन्हें बाबू से बतावा तू ई सब। चाहे चोरी कइले, चाहे बाबू के कही दे, हम ओका ना जाइत, मगर हमरे दरवाजे दुन्नू जने देखाया, त दुइये चक्का से आया, पैदल जिन आया। हम रुक जा, रुक जा। बाबू से बात कराओ। बाबू से बात कराए देते ही तोहार, तू बाबू से बतलाए ले अपने। हम ना बतला बाबू से, तू जा बात कर, तोहार बाबू है। नाही, नाही, हम नाही, उनका बतावा कि दुई चक्का चाही, ना बाबू के भरोसा ही न होए। ओनहु फोन बताई बगल ही बाटन का दीदी हमार बतलाई ही। ले, ले, ले। अरे, यही है। बोला। हेलो। हेलो। हाँ। का हो करे जाऊ भले यार? एकदम ठीक है। तोर वाली भी अच्छा तारीफ करता है। नेवतो बाबू का? अरे नेवतो हम कहत नहीं, बाइक से आया, हियाँ साइकिल ना आने। हाँ, तो बाइक से आया, हियाँ अपने सब सखी सहेली से बताए दे कि हमारे घर वाले बहुत अच्छा खानदान, घर बार आ रहा जवान आए। अरे तो तोका कौन जरूरत रही इतनी लंबी लंबी फेंके? का करी फेंकी के, मतलब एकदम कंजूस है, एकदम मतलब भिखमंगा है। अरे जानत ना है, बतावा यार। ले यार, रुका, हम बाबू से बात कराई देते हैं, उनसे कह दे दुई चक्का निकलवाओ। ए बाबू! बुलावा। यहाँ आवा यार। बाबू। ए बाबू! यहाँ आवा। फंसा दे यार, या कह आवा दिया, जल्दी, चंपवा ले, चमेलिया चार चक्का मांगत हन। ले। फंस गया है, आवा, ले। ले। हाँ भैया। ले, बतिया तो फोन करे, पतोहिया से। पतोहिया फोन करे बा? हाँ, बतला, बतला। हाँ भैया, हेलो। भैया खुशी रहा, बनी रहा, परिवार बाढ़े हमार। बाबू, हमरे खिया नेवता परा है, तनका दुनू जने भेजे ना, अरे बाप रे, बाइक से? हाँ, दोनों जने दुई बाइक लेके आई हैं। ठीक, ठीक है, ठीक है बिटिया, ठीक है। अरे हमार बेटवा है, जौने ससुरारी जाए तो बाइक से लेके जाबे करी। हाँ, हमें ला दीदी से बतलाई। चला ठीक, ठीक, अच्छा। बाबू तुझे ना आया। हम ले आओ। हाँ, तुझे ना आया, भाई, नो। हमार दोनों लड़के जाइए बस। हाँ, हाँ, तुझे ना आया। अरे बाप, चला ठीक है, कुछ परब का भैया? हाँ, बाबू, पूजा है, मगर तुझे ना आया, भाई, तुझे भेज दे, हाँ, बस। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक है। ठीक है बाबू, रखा। ले भैया, ले। ठीक ले बाबू। हाँ, ठीक है। चला, दुई चक्का के जुगाड़ करा। दुई चक्का के जुगाड़ करा। अच्छा, ठीक है यार, हो जाए, ई बात ना टेंशन जिन ले। मान ले यार, तूने जान। हाँ, ठीक है, चला। यार बाबू। हाँ भैया। तू यार एजेंसी एक काम करा। हाँ, तू एजेंसी जिन चला यार, पैसा दे दे, हम सब मेला लागा, वही निकलवा ले सस्ती बाइक। देखा, हम सस्ती सेकंड हैंड पुरानी गाड़ी मिल जाता। निकलवा ले, हाँ, पैसा ज्यादा ना पड़े जौने, हाँ, हिसाब से, और किस्त जिन बांधे, हाँ। ना, पैसा पूरा दे देते हैं, चला। अरे, पूरा दे दिया ना। हाँ, चला, आवा देते हैं, आवा, चला। आवा भैया, आवा, रस्ते में, रास्ते में, कैसे लेबा यार? कैसे लेबा यार? ए, गड़िया लेबा। अरे गड़िया। 1.5 लाख देख लें, जौन पसंद होई ले लें, बेराई के ले लें। एकर का रेट है? एकर 1.5 लाख आ रेट। एकर? ओकर 2 लाख। ओकर? ओकर 2.5 लाख। ले दे वाला बात करें। अरे भैया, ले देने वाली बात कर रही हूँ। यही बतावा, यही सही। अब का घास है ये, गाजर मुरई समझे है का? गाड़ी खरीदे आई है, 1-2 रुपया के मिल जाए। चला ठीक है, कौनो बात ना, हमार तोहार पटे ना। हाँ, का भा, का भा रे यार, सुना, सुना, सुना। अरे भैया, 1.5-2 लाख कौनो गाड़ी है? बहुत गाड़ी है भैया, और कितना सस्ता लेबा तू? स्प्लेंडर भंगार गाड़ी लगाए, हमें सब बस सुनाया है। हाँ, हाँ, जाओ भैया, जा भैया, जा रहा है। दुकान देख ले। बहुत गाहकी आई, बहुत मनई आई। आइए भैया, कोई लेने के ले ही वाला ना आई आवत, बतावला। सुबेरे से एक्कौ गाड़ी ना आई बिचान है। सही बात कहत हा। का हो? भैया? गाड़ी बेचत हाथ क्या सुने? हाँ यार, बेचत तो ही। कैसे देत हा गाड़ी? कवन लेबा? पहले बेराइत लेबा। अरे, अरे, बतावा, एकर पसंद बतावा। आवे, पहले रेट बतावा, पसंद आ जाए हमका सब। पहले पसंद करा, फिर ओकरे बाद रेट बताई। पसंद करा। देख भाई वाली गाड़ी कौन आता ही? चलो, होंडा। ये यार, बस। मस्त। कैसे यार एक भैया, बतावा एकर रेट कीमत। बतावा। 2 लाख है एकर रेट। 2 लाख? हाँ, 2 लाख। एक कतौ और मिला रहा 2 लाख रुपये गाड़ी, तुहिन सब बेचे खड़ा है। अरे यार, और कहूँ एजेंसी में जाके पता कर ले, रस्ते के माल सस्ते में देते, और का चाहे? ये कागज कैसे पत्तर है? है कि ना, चोरी चमारी के अलावा बेचत हुआ? सब कुछ हम डिग्गी में सब भरी बे। कंप्लीट अच्छा, कागज है। गाड़ी खरीदे आई है, आलू खरीदे थोड़ी आई है। अरे तो कुछ रेट बतावा, फिर आलू ना खरीदे, गाड़ी खरीदे आई, बतावा। बतावत जात है, कितना पटक ले। बतावा, रेट बतावा। बताए तो चला, 1.5 लाख दे ले जा। देखा, एक बात बताई दी, तनी हिसाब से करा रेट एकर, देखा, समझा कि ना? सुना भैया, हमरे सब पा 50,000 रुपये बा। 25 एकरे बा, 25 दुई गाड़ी चाही। दुई गाड़ी चाही। दुई गाड़ी चाहे तो है सबके? हाँ। अच्छा, ये पहले बतावा, दारू पी के आई है, भांग खाई के आई? दारू पिए है ना, भांग खाए है। तो इतने पैसा में तोहका बाइक मिल जाए, ऐसे जनाता है? अरे तो का बड़ी अच्छी बाइक है, पुरान बाइक बेचत हो। सुना, तोहका सबके एक बात कही। कहा। तोहे सबके मतलब ना सस्ते में जाए ना महंगे में जाए। का बात तू वैसे? काम हमार करा जाने। बतावा। अरे यार, तू सब अगर हमार सबके बात मान ले जाबा, जाना तू सब फ्री में गाड़ी पाउबा। देखा, गाड़ी अगर फ्री में मिल जाए, जवन कहबा ओका मान सब ले। मानब, और का? चलो बतावा। ठीक है, तू सब निहुर जा, तोहका सब पाँच पाँच लात मार दे। ए देखा, मर्द आदमी है जी। मोछा रखी थी तो अरे भैया, हमहू मर्द ही। अरे मर्द हाथ का लात सुनाया यार। अब एक काम करब, दुनू जने ऐसे पतरी गली से निकल के चल दे। पहले हमार बात सुन बेटा, अगर तोका 5 लाख लेखो, बाइक ले जा। ए, ये सब ना मर्द वाला काम ना कर, चल बे ललुआ। झगड़ा ना हो। हाँ, बतावा तो, हाँ, अरे भैया, हमहू मर्द ही, मोछा ना तोरे कैसे मर्द है? चल बे कलुआ, आओ। जा। दोबारा देखा जिन पर हमरा दुकान। कब है? हम तो कहत हई यार, 5 लाख के बात है, खाई लीन जाए, गाड़ी मिल जाए फ्री में, 25-25 हजार रुपये वो बचू जाए। अरे ससुर, बेइज्जती न होए? के देखत बा बे हियाँ? क्यों न देखे? किनारे लग चल मार, हियाँ ना मार खा भाई। मेला में ना भाई मार खाब हम। अच्छा, तू रखा। आन बान शान चली जा, हमार तोर तो सही है, लेकिन बबुओ की इज्जत चली। बबुओ तो इतना बड़ा बड़ा दाढ़ी मोछ रखे हैं, उनके का इज्जत रहे? एक काम करा, इधर मार तो खा, लेकिन अकेले में खा। अकेले में खाबे करा, बेइज्जती थोड़ी होए। चला, बात कर ली। तो यार भाई। हाँ यार भाई, बोला। यार, तुझसे एक बात है, शर्त मंजूर है तोहार सबके, लेकिन एक ही बात है, बताओ बे, तै बताओ सारे, कुल हम बताए। देखा, हियाँ ना मार खाब, देखा, हियाँ पब्लिक देखत है, मेला यार। और का भाई, इज्जत है इज्जत है हमारा सब कुछ। ऐसन करा, वह नीमे के पेड़ है। हाँ। या तो निहुर जा। किनारे चाहे जितना मारा। चल ठीक है, हम 5 लाख दे दे। गाड़ी मिल जाए चाहे। ये क्या यार, हिलन मान ली ना तो दुनू जने, चला। आन बान शान वाली बात रही। नहीं, मारे बंद ना दे, काका। अरे, चला भैया, लाई दे, कोनो बात नहीं, चला। चला, आवा। आराम से मारत जाए भाई। चला यार, ऐसन मार मारा कि तोहार माई वैसे न मारे। के मारे? तू दोनों जना डिसाइड करा ना, के मार खाए। पहले हम मार खाए। खा ले। हाँ, पहले हम मारब, चला। जा भैया, मार ले, तू सब मारा। एस ना, एस निहुरा। और थोड़ा, हाँ, एस निहुरा। तनी आराम से मारत जाए भैया। हाँ, चला। और तनी निहुरावा। और निहुरा। हाँ, और तनी निहुरा, दोनों हाथ नीचे करा। थोड़ा। ये भैया, अरे, यस, कैसे? कहाँ रा जिन उठा जल्दी, एक्कै लात में ई हाल होई गे। ऐसे बाइक पे चढ़ के जाबा लइके। मार ले, का करी, गाड़ी के चक्कर, मेहरारू के चक्कर में फंस गया। अरे। उठा, जल्दी उठ, उठावा, बेर जिन करा। तीन ठे होइ गया है यार, चौथा बहुत आराम से मारो। अरे, no, no, जा। No, no. ये क्या लग गया? बाइक ले ले जा। हम तो बहुत अच्छे से मार खा लिए हैं। तेरह नंबर आ गया। ये साला बाबू मेहरारुआ के चक्कर में फंस गए हैं। निहुर। आवा भैया। और बे थोड़ा निहुर, थोड़ा इधर आओ। हाँ। ऐसे निहुरा रहे बे, और हल्का निहुर। भाई। हाँ। ए। अरे राम हो। चल बे, जल्दी, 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 जल्दी। मारता भाई। अरे बे, जल्दी, जल्दी आओ, जल्दी, जल्दी, टाइम नहीं है। टूट जाए, माँ करिए। निहुर बे फटाफट। और हल्का निहुर। इधर निहुर बाबा की। सारे नहीं तो ऐसे बाइक चढ़ी। अरे दादा रे दादा। चल बे जल्दी, जल्दी, जल्दी आओ बे, सोहता है, सोहता है। राम, राम मारे यार भाई। अरे यार, ऐसे कर लिया बा का तू? अरे तू मनाई नहीं है। चल बे, चल, जल्दी निहुर, निहुर, निहुर बे, टाइम ना है हमरे पास। मारा। बहुत गाड़ी बेचे के है भाई। और बे निहुर दस के। हाँ, मारा। दस सारा जैसे कुछ ही निहुरा बाटइ। मार भैया, मार। अरे बे, और रच हल्का से। ए, जे बे सारे, ऐसे गाड़ी ले बे सारे। अबे, निहुर जा। कई ठी बा भैया? अरे भैया, अरे बे सारे, बस तीने ठी बा बा। तीन ठी होइ गया? हाँ। चल, दो ठी और मारा जल्दी, जल्दी। निहुर बे जल्दी से। गाड़ी चढ़ी अब। अरे बे, इस पकड़। हाँ, मारा। ससुर ने। ए, जा सारे। आ, तेरी की। अरे राम। चल बे, बे, जल्दी, जल्दी, जल्दी आ, सोता ना। ई ललउआ कैसे मार खाइ लेस? चल बे। असल में हमार शरीरिया है कमजोर। अरे बे सारे, पचवा है, ये फिर पचवा है, थमा रहे। हाँ, आखिरी है भैया, जल्दी से। हमार है बे। जे बे सारे। No, no, no. भैया, भैया। हाँ, चल बे, उठ। उठ। जा गाड़ी ले ले। ले जाई गाड़ी। अब तो गाड़ी चलावे ला रही ना गए हमसे। बहुत मार खाए बे। ले ले, तो ओके निकाल ले। ले ले जा, तू ये गाड़ी ले जा यार। अरे, दो जने आज का चार ठी लग जाबे। हाँ। कई हाथ गोड़ा है। अरे, चला ले भाई, ना बे। करिहइया टेढ़ करे, हर संभर के चलावत की जाए ना, जौन बची बहुत तोड़ डाल। अरे, तू ही सब तो टेढ़ करत गया। अरे राम हो। ले ले, पिछवा ले ले। चल, चलिए अब। देखू दीदी, बदला लै लिहा था ना। अब चला ससुरे, चला कल जाए। चला ससुरे में बदला चला मिल जाए। गवा बा। अब मिल गया, अब अपनों से ऐसे कहा जाए। चला। हाँ, चला। नहीं दिखावत रहन हैं। अरे बाबू, अरे बाबू। भैया, भैया खुश रहा, भैया खुश रहा, अरे भगवान बनाए रहा भैया, भैया, भैया। कैसे का भा भैया ई? अरे बाबू, पूछा जिन का भा। रस्तवा में दो ठो पहलवान मिल गए रहन। अरे उन्हन ललकारे लागेन। कहन माई के दूध पिया हो तो लड़ के दिखावा, जीत के दिखावा। सब रहे बाप के मर्द औलाद, हमके मोछक सान जाए न चाहिए। बाबू की मोछा तो रखे नहीं यही भैया। बाबू की इज्जत ना जाए। बाबू। बाबू की इज्जत ना जाए, हमारा से लड़ गए। तुरंत लड़ गए। जान ले फिर तू अब। बहुत अच्छा के है। बहुत अच्छा। लेकिन मारे तोहर के एकदम तोड़ डांग पूरी शरीर। मारे लात के, मारे लात के हथवा घूसा, गोड़वा। लात, चप्पल, जोन पाए, तोन मारे, कमर डैमेज है एकदम। देखत हा, मुँह देखत हा। क्या? देखा। बहुत मार, बहुत शुक्र है, छूटा फटा नहीं बस। बच गए तोहार बेटवा, ये इतना अच्छी बात है बाबू। बहुत मार मार दे है। हाँ बाबू। बाबू लेकिन हम सब सान जाए ना दे। अब एक काम करा। हाँ भाई। हमारे सब मेहरारुअन बुला लेते हैं। अब इतना दिन लात खाए है इतना। एक आध महीने खटिए बैठा बा, आराम करा, तेल मालिश हो जाए, बुकवो को लगा दे थोड़ा। ठीक है बेटवा, अब हम दुलहिन हन के बोलाउब। ठीक। हाँ, बिल्कुल बोलाई देता है, हम फोन लगाई देता ही। चलते ही हम। हाँ, तुरंत फोन लगावत ही हम। चलते ही, लेटे तू। बिल्कुल, कमरा में चला, लेटा बेटवा, चला, चला भैया। हाँ, हेलो। हाँ दुलहिन, अरे चली आवा ससुरे के दाईं भैया हो, भैया हन के गाड़ी खरीदे भेजे रहे, गाड़ी लेके आई यहाँ, फिर दोबारा ही गाड़ी बैठ के दुनो जनी जाओ अपने का कहते नैहरे। हाँ, जौन पूजा आपके बाबू फाने यहाँ, फिर ही गाड़ी से बैठ के जात जाओ। इतना मारे हमका लागत है यार, एक आध महीने में हम तो बैठक ले लेब का। बहुत तेल आ जाए है ना। अबे आइए हम ना। सही से चल, टाइट हो जाए एकदम। आई गयो तू सुबह? हाँ, आए तो गए। और? अब हम सब आके बैठे ही, दरवाजा बाबू बंद कर, कन्नी कहाँ गए हैं, तुहू से घूमत आ लत मारुआ उनकी ना। कौन लत मारुआ? ए देखा। लत मारुआ? और का? कौन लत केस मारुआ? बहुत कहाँ रहा तोहरा तहा? मेला देखा है, वहीं गाड़ी खरीदे के रहा हमका, सबके मिल गए तुरंत। एक ही पहलवान बहुत तगड़ा। अब का बताई, ललकार देहेस। मर्द रहबे गए, दोनों भाई कूद गए तुरंत, दंगल होत रहा तगड़ा। तू सबे का जाना मर्द का हाल, हाँ। लड़ गए यही मेला में। सबकी तरह मोबाइल चुम्मा देत थोड़ी फिरी थी, मर्द। और अरे, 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 अरे। अरे? नाम जिन करा, हम जानत ही जौन मर्दानगी। का तू जानत हो? ए दीदी, बता दे तू से। अरे, जौन पहलवानी लड़ा कि हम सब जानत ही। हाँ। तो पहलवान है, पहलवानी ना। मार देते का, का? मोबाइल में चुम्मा देहे है, आ जौन बाइकिया बरे लतवा खाई खाई आई, हम तो सब पता है, देख लेबी। का पता है? लेता है ना। का? सब पता है, कौन पहलवानी लड़का आई गया है। का पता है? याद करा। का याद करी? निमिया के लगा जौन मुहरा के मारे रे पाँच लाती। तोहके कैसे मारे? हमने सब रहे, काहे घबरा जाता? तोहने नहीं मारे रहे? तोहने लौटे रहे कौन? लौटे रहे? हाँ। तू सब मोबाइल खातिर चुम्मा ले सकत है, हाँ। तो हम सब बाइक खातिर लात नहीं मार सकित? तोहन रहे? और क्या रहा? ये देख, हाथ एक काम कर, अब बात तो दोनों जने की बात है ये है, तू अपन बात छुपा जा, हम सब अपन बात छुपा काहे? चुम चटाका और कहला तुम्हार गुहारे? यार, हम ना कहा, न तू कहा। अगर तू सब हमें सब चुम चटाका कहबा, त हम सब लोग मरुआ कहब। आज से कसम खाई लिहा, जिन तू कहा ना हम सब। खा लेबे। कान पकड़त है, दोबारा न कहा, तू सब जिन कहा। तू सब कसम खा। हाँ, गाँव में। कसम खाते ही ना कहा। ना कहा। बाबू से जिन बताओ। हाँ, बाबू से ना ठीक है। बताओ। हम जानी, तू जाना, सब जने, चारों जने जानते हैं, केहू से कतौ बताया जी। नहीं, ठीक। उन्होंने अच्छा बदला चुकाया हाँ, और का जानता है, इससे समझे रहे का? चला ठीक है। घाव वाले, हमार बात सुन ला भैया। हमार तो मेहरारू रहेन हैं, कम मारेन हमका सबके, लात घूंसा मारेन है। सब कुछ करा, लेकिन मेहरारू परखे के चक्कर जिन पड़े भैया। हमसे तो कम मार खाए है। अरे तो गाड़े लाल भैया, अगली बार तू सब जाबे है, दोहरान दोहरी है ना। हाँ, पता न चले कहीं का का लाल हो, कहाँ बतावा। कहाँ मारे हैं, तोका सब दियो, हमका सब पता। अब एक महीने हम सब बैठक लाई ले भैया। अब तोका से कहाँ कहाँ मारे हैं, पता ना, चिड़िया चरे तो केउ ना जाना भैया। गलती तो करे रहे, हम सब फंस गए। तू सब जिन दीदी, अरे तू सब ऐसे मेलन जिन करत जाऊ, नहीं तो हम सब माल हमार सब आदमी रहे, नहीं तो सब ऐसे तू सब हाँ, पता चला कि हम चुम्मा दे चली करावत जाऊ, सब सीहे इतना हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि इनके तो हमारा आदमी न हमार सब करे ना, आप सब बेइज्जती ना करई। धन्यवाद भैया, क्यों करे दिन ऐसे काम, हाँ?